आप सब उम्मीद करते कि आप सब बहुत अच्छा हो जाबा। और अचानक से लाइव आवे पड़ा यही वजह से कि ई जौन चैनल है हमार छोटा वाला मस्ती म्यूजिक 1, ई होइ गया है डिमोनेटाइज। और डिमोनेटाइज कौने वजह से भाई? ये वजह से भाई कि जौन मेन चैनल है एमसीएम प्रतापगढ़, वही कलाकार हूँ पहा, वही कलाकार हूँ पहा, और लोकेशन सेम है। तो यूट्यूब के लागत है कि ई चैनल फर्जी है, फर्जी चलत है, जबकि फर्जी ना चलत है, हम इनसे जुटा ही। तो भैया, बस मेन रीजन यही है कि यही वाला चैनल हमार डिमोनेटाइज भा है। तो यही सही करे के है, सही होइ जाए। बस आप सब प्यार और आशीर्वाद ऐसे बना रहे। तो लेकिन वीडियो आवत रहे लगातार, शूटिंग हो चुकी है, काहे से कि यूँ खातिर, बड़े वाले चैनल खातिर। अखिलेश भैया कहा था, हम तोहार हर चैनल सब्सक्राइब करें। बहुत बहुत धन्यवाद भैया। आप नेपाल से, नेपाल से हमारी वीडियो देखते हैं, बहुत बहुत धन्यवाद। बस थोड़ा सा ही दिक्कत है कि वीडियो मतलब कि आए तो, लेकिन चैनल डिमोनेटाइज है। सुधारे के कोशिश किया जात बा। यूट्यूब वाले हमका से फर्जी सोचत हैं, लेकिन उनसे इतना मेहनत करते ही तो यार, कौनो बात नहीं है। अयोध्या ना आइ गई भाई यार, वही कौदाएँ जाए के सोचत है। कपिल गुप्ता, नमस्ते सूरज भैया। भैया नमस्ते, कैसे आप भैया? प्रेम शंकर पांडे, भाई हम चैट कर रहे हैं, अभी जवाब दो थोड़ा। बिल्कुल भैया, बताइए कैसे हैं? आदित्य विश्वकर्मा भैया, हाँ भैया, कैसे हैं? नैतिक साहू भैया, काहे रोवत है यार? रोवा जिन भाई, वही तो हम सुबह रोई, चैनल डिमोनेटाइज भाई। भैया, अखिलेश भाई, भैया प्लीज अपना नंबर दो ना, मैं आपको बहुत बोल सकता हूँ। भैया, ऐसे कैसे नंबर दे यार? आप इंस्टाग्राम प आवा अखिलेश भाई, आप इंस्टाग्राम प आवा, सूरज पटेल प्रतापगढ़ी आईडी है, वहाँ आपसे बातचीत होइ जाए। नैतिक साहू, कैसे आप भैया? नैतिक साहू, नंबर दो भाई। भैया, इंस्टाग्राम प आवा, जेका बातचीत करे के है, सूरज पटेल प्रतापगढ़ी आईडी है, बातचीत होइ जाए। कपिल गुप्ता, प्रतापगढ़ में आपका घर कहाँ है भैया जी? भैया, हमार घर है प्रतापगढ़ पट्टी, बलिया गांव में रहते हो। प्रेम शंकर दुबे, बलिया गांव में रहते हो? नहीं, मैं बलिया गांव में नहीं रहता हूँ भैया, हमारे गांव का नाम ढाढर है, ढाढर से रहते हैं। अखिलेश भाई का साइड ही मतलब है। अखिलेश भाई, बहुत बहुत धन्यवाद यार। नैतिक साहू, अखिलेश कॉमेडी शो। हाँ भैया, अखिलेश कॉमेडी के जानित भैया यार, उनका के ना जानत यार, प्रतापगढ़ में रहब, उनका ना जानब यार। कपिल गुप्ता, आपसे मिलना है भैया जी। बिल्कुल भैया, आवा चाहे जब यार। शुभम कुमार भैया यार, तू डेरवावत है यार, भूते उते वाला इमोजी भेज के, हाँ। डेरवावा जिन यार। श्याम लाल, हम सूरत से देख रहे हैं, यूपी 72। भैया धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद। प्रेम शंकर दुबे जी, बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही अपन प्यार और आशीर्वाद बनाए रहा जाए। ई चैनल हो गया है डिमोनेटाइज, इसीलिए हो गया है कि यूट्यूब वाला सोचत है कि हमसे वीडियो ना कॉपी के, मतलब दूसरे के वीडियो डालत है, जबकि इहूँ पे मेहनत करित है, हमइन से शूटिंग करित है, सब कुछ करित है, डाला जाता है। और बाकी एमसीएम प्रतापगढ़ पे हमइन से सब कुछ करा जात है, ये वजह से एका डिमोनेटाइज कइ दिहे बा, लेकिन कोनो बात नहीं, बस आप सब प्यार ऐसे आशीर्वाद मिलत रहे, सब कुछ सही हो जाए। अखिलेश गेमर भाई का कहता, लोकेशन भेज दो, आपसे मिलना चाहते हैं। बिल्कुल भाई, इंस्टाग्राम पे आवा आप, हुआँ बातचीत हो जाए आपसे, ओकर बाद आप आवा चाहे जब आवा। सुमित गेमिंग, मेरा नाम बोल दो प्लीज, सपोर्ट कर दो। अरे भैया, सुमित गेमिंग एंड भैया, सुमित गेमिंग 99 S9J, भैया इनकर आईडी सबको फॉलो कर ले जा, भैया गेमिंग वाला चैनल चलावत हैं। और प्रेम शंकर भैया जी, अच्छा, सॉरी सॉरी, पांडे जी, प्रेम शंकर पांडे जी, सॉरी सर, गलती हो गई। संजय कुमार निषाद भैया, बहुत बहुत धन्यवाद यार, बहुत फूल दे है यार। प्रगम गुप्ता, सूरज भाई कैसे हैं? एकदम मस्त भैया, आप कैसे हैं? नैतिक, इंस्टा पर लाइव आओ तो। अच्छा भैया, बिल्कुल आओ इंस्टा पर लाइव, बिल्कुल आओ। विक्रम कुमार बिंद, अरे भाई साहब, और कैसे है? अखिलेश भाई, आप कॉपीराइट हटा दे मेरा एक थ्री है। कितना कॉपीराइट ये लगा है भाई? भाई, आप कॉपीराइट हटा दें मेरा। हटाई दे भाई, हटाई दे, गाना बनाई ले, हटाई दे। श्यामलाल नहीं, श्याम विलास ऑफिशियल। भैया जी नमस्ते, आप कॉमेडी बहुत अच्छी लगती है। अभी थोड़ी देर पहले आपकी कॉमेडी देख रहे थे, बहुत अच्छा लगता है कॉमेडी देखने में। भैया बहुत बहुत धन्यवाद। देखा यार, लेकिन चैनल हमारा डिमोनेटाइज हो गया है। लेकिन वीडियो आवत रहे, आप सब टेंशन मतलब। नैतिक साहू भैया रिटर्न कर दो भाई। का भाई रिटर्न कर दी? हाँ भाई, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, हम आपकी वीडियो डेली देखते हैं। कपिल गुप्ता, बहुत बहुत धन्यवाद भैया। सिग्मा बॉय एफएफआर, चिंटू भैया मेरी भी नाम कुलदीप गेमर। भैया कुलदीप गेमर हैं, सपोर्ट करा भैया के। और दुर्गेश भैया, हाँ, कैसे है भैया? अतुल भाई कैसे है? अखिलेश गेमर, मैं आपके गाना वीडियो डाला हूँ, आपका फ़ोन नंबर। अच्छा, आप वीडियो, अखिलेश भैया, आप आवा यार, इंस्टाग्राम पर आवा। का हो मोटू, किस रोवा जुटा हो? रोवा जिन, चैनल वापस सही हो जाए। कपिल गुप्ता, गोधन भैया कहाँ है? गोधन ही यार अबे रहन, मोटू या देखा रोवत हन तोहरे ऊपरा। कपिल भैया देखा मोटू तोहरे ऊपरा, इनकर आईडी है, फॉलो कर ले, इनकर वीडियो देख कर ब्लॉग डावत हैं। यश कुमार, हाय भाई, कैसे है भैया? तो कपिल गुप्ता, गोधन कहाँ है भैया? गोधन बाटेन अपने घरे। दुर्गेश चैनल, हम लोग को कॉमेडी अच्छा लगता है भैया, धन्यवाद। श्याम विलास ऑफिशियल, भैया जी नमस्ते, आपके पास भैया बहुत बहुत धन्यवाद किए थे लेकिन रिप्लाई नहीं दिए, आपको बहुत अच्छा लगता है। थोड़ी देर पहले आपकी मेरी देखी। भैया बहुत बहुत धन्यवाद यार, बहुत जने यार कमेंट करत हैं भाई, एह वजह से मतलब कि सबके रिप्लाई नहीं दे पाए, तो ओकरे खातिर क्षमा चाहत रही, बुरा मत माना। आप सब ऐसे अपन प्यार और आशीर्वाद लेकिन बरसाए रहा। अतुल भैया का भाई कैसे रहा? लवकुश प्रजापति, हेलो हेलो भैया, कैसे रहा? लवकुश, हाँ भाई बोला, कैसे बाटा? अखिलेश बहुत, भाई मोटू कहाँ? अच्छा मोटू भैया यहीं बाटे न, देखा तन नौ लाइव में जुड़ा है। सुमित गेमिंग, हाँ भाई, कैसे है भाई? दुर्गेश चैनल, प्रतापगढ़ में आप कहाँ से भैया? प्रतापगढ़ पट्टी से बाटी भैया हम। भाई मोटू क चैनल नाम प्लीज। भैया मोटू क चैनल या अभी हम बात देखा रोवत रहनो पर जा। आकाश उपाध्याय। हम आपको गोंडा यूपी 43 से देखते हैं। अतुल भैया बहुत बहुत धन्यवाद, आप गोंडा से देखत हा, बहुत बहुत धन्यवाद आपके, गोंडा जिला से देखत हा भैया। आदित्य विश्वकर्मा, हेलो भाई। हाँ भैया, कैसे है? लीलावती निषाद यूपी 44। अवधेश भैया, भैया नमस्ते। अवधेश ना, सूरज ही। अच्छा, दुर्गेश चैनल, हमरे नानी घर भी वहीं पर है। अच्छा, वहीं, अच्छा, यहीं है भैया, बहुत बहुत। आवा भाई, चाहे जब आओ नानी किहाँ, आवा हमरे किहाँ घूमे। प्रेम शंकर पांडे भैया, मोटू का शक्ल, भैया मोटू यार लगन आई है ना, मोटू लाइव में जैसे आप देखत हो वैसे उन्हों लाइव देखत है, कमेंट कर रहे ना भाई, हम रोवत रहे ना। मोटू बाटेन अपने घरे। लीलावती निषाद यूपी 44, महाराष्ट्र से सपोर्ट करो बाबा। जी बिल्कुल सपोर्ट करेंगे, आप सब अपना प्यार ऐसे आशीर्वाद बनाए रखिए। भैया ना सपोर्ट करत जा, सब्सक्राइब कर ले जा। लीलावती निषाद यूपी 44, अपने सुल्तानपुर कहीं सपोर्ट करत जा यार। श्याम विलास ऑफिशियल, भैया जी हम शॉर्ट वीडियो पर काम करते हैं, क्या हमारे चैनल क्या चल जाएगा सही से या नहीं? आपको इसका भैया श्याम भैया अगर शॉर्ट वीडियो बनावत है, लगातार बनावत रहा, चाहे लॉन्ग वीडियो बनाओ चाहे शॉर्ट वीडियो, जौन जौन चीज़ पे लगातार काम करबा वो चैनल उठे, अपने आप उठे। देखा या हमार से उठ के अपने ही गिरू गवा, लेकिन फिर उठ गया, टेंशन ना कौनो दिक्कत के। और या अब भाई भैया आकाश फोन करे, हाँ, प्रतापगढ़ के मोटू यूपी 72, हाँ, इनकर ही चैनल आहे भैया, आकाश उपाध्याय। कपिल गुप्ता, भैया लोग सब साथ में आया करो, जितने लोग वीडियो। हाँ भैया, बिल्कुल बिल्कुल, भियान शूटिंग जब सब अहीं, सबके साथे आउब लाइव। हाँ, दुर्गेश चैनल, हम भी सुल्तानपुर से भैया, बहुत बहुत धन्यवाद। आपका हर वीडियो लाइक करते हैं। आदित्य विश्वकर्मा भैया, दिल से धन्यवाद। मोटू घर भैया, हमारे घर गाँव बगलिया है आमापुर में। सुमित गेमिंग, हाँ भाई सुमित, कैसे है? अखिलेश भाई, सपोर्ट, बिल्कुल सपोर्ट कइ जाए भाई, काहे ना सपोर्ट कइ जाए यार, सबको सपोर्ट करे जाए। सूरज, बहुत दिन बाद लाइव आ रहे। हाँ यार भैया यार, छोटू ठाकुर भैया, बहुत दिन बाद लाइव आई है यार। यहाँ भी आई बाटी यार, चैनल वही मार हो गई डिमोनेटाइज, लाइव वही बनाई आवत रहे यही वजह से। और मेन रीजन ये है कि जौन वीडियो ना पे डाला जात बा, यही वीडियो ना, मतलब कि वही ना आए, वीडियो ना तलक रहा था। बाकी कलाकार लोग, हम लोग आर्टिस्ट लोग जो हैं, सब लोग वही रहते हैं और लोकेशन वही सेम ही रहा था, तो यही वजह से यूट्यूब वाले को लगा कि हमसे वीडियो ना दूसरे को उठा उठा डाला था, लेकिन यार हमसे खुद मेहनत करता ही लगातार, तब वो डिमोनेटाइज हो, लेकिन कोनो बात नहीं है, सही हो जाए। संजय यदुवंशी, हाँ भैया, संजय यदुवंशी के नाई जानत भाई साहब, सब जानत हैं यार, हम न जाना। सूरज भाई काका वीडियो, हाँ भाई काका, ऐसे वीडियो नाई आवत हैं। अरे चिंटू भाई, आपका वीडियो बहुत हम भी देखे हैं। हाँ, बहुत बहुत धन्यवाद कृष्णा पांडे भैया जी, बहुत बहुत धन्यवाद। भैया जी, हम शॉर्ट वीडियो काम करते हैं, हमको ट्रेंडिंग गाना की तरीका बताइए, कहाँ से ट्रेंडिंग गाना लेने, वीडियो बनाने से। ट्रेंडिंग गाना भाई, जौन ट्रेंडिंग चल रहा है वही बनावा यार, शॉर्ट वीडियो कहाँ से बताई अलग से। कल आप कितने बजे लाइव आएंगे दुर्गेश चैनल? भैया कै बजे आई यार, समझ में ना आई अब हमरे। बिहान जब सब आई 10 बजे के बाद लाइव आओ। रोहित जायसवाल, जस्सी गेमर, कैसे है भाई? डिलीट कर दे मैसेज हो यार। तो भैया रे, होता ही लेट यार, जरूरी रहा लाइव आओ। बस ये आप सब बतावे के रहा कि चैनल डिमोनेटाइज हो गया है, लेकिन वीडियो ना आए। भाई मोटू को अपने पास बुलाओ ना प्लीज भाई। अरे यार, अखिलेश भाई यार, मोटू बाटेन घरे अपने, हम बाटी अपने घरे, उनकर घर हमरे घरे से ढेर दूरी है। अब बिहान दिन में लाइव आओ, सब केहू रही, सब केहू साथे रही, तब आप सबसे बातचीत होए। बस आज खातिर इतना ही, मिलता ही बहुत जल्दी। भियान दूसरे लाइव में। भैया धन्यवाद, आज के लिए इतना। आप लोगन अपना अमूल्य समय दी है, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। अब चलते ही थोड़ा वीडियो एडिट करे यार, काहे से कि हो तो बहुत ज़्यादा लेट, 10:14 होइगी, 10:15 बजता है। नमस्ते, प्रणाम, बाय बाय, गुड नाइट भैया, सबके गुड नाइट, गुड नाइट।